दोस्तों, हमारे चैनल में आप सभी का स्वागत है। मैं आपकी सुमन और बहुत ही दर्द भरा कुंभ मेले बगदादड़ का गीत आप सबके बीच परोस रही हूँ। आप लोग ज़रूर सुनिएगा और कमेंट के माध्यम से ज़रूर बताइएगा। और बहुत ही दुखदाई घटना है ये। और उस दिन हम लोग भी वहाँ पर गए थे और बहुत ही भीड़ थी, लाखों करोड़ों लोग वहाँ पर बैठे हुए थे, अपना अपना अरमान और अपनी अपनी खुशियों के साथ वहाँ पर बैठे हुए थे। कोई नहाया था, कोई नहीं नहाया था, कैसे बैठे थे लोग ये तो नहीं मालूम, पर इतनी भीड़ थी कि एक ही रास्ते से लोग जिस रास्ते से जा रहे थे उसी रास्ते से आ भी रहे थे। उसी में धक्की धक क्या हुआ, हम लोग तो करीब 12:30 बजे तक नहा कर नाश्ता पानी करके 1:30 बजे वहाँ से निकल गए थे, 1-1:30 के बीच में। और हमें मालूम भी पड़ा तो मोबाइल के ज़रिए, हम लोग वहाँ कुछ नहीं पता चला कि क्या हुआ क्या नहीं। मेले में से निकल गए थे हम लोग झूसी स्टेशन पर आकर, झूसी बस स्टैंड पर। तो जिनका अरमान टूटा है और जिनके सपने टूटे हैं और जिसने चोटें खाई हैं और योगी जी उन्हें मुआवजा देने के लिए तैयार हैं, पर और कर भी क्या सकते हैं, ये तो विधाता के हाथ में है। जीवन और मुक्ति, मरण और मुक्ति, तो पैसे से घाव तो भरेगा नहीं। बहुत ही प्यारा गीत आप लोग के बीच जाएगा, आप लोग ज़रूर सुनिएगा। टूटि गइल सजल सपनवा हो, टूटि गइल सजल सपनवा हो, कुंभ के नहानवा में। टूटि गइल सजल सपनवा हो, कुंभ के नहानवा में। भीड़ और भगदड़ में जनता आफत मचाई। भीड़ और भगदड़ में जनता आफत मचाई। केहू के बाप छूटे, केहू के माई, केहू के बाप छूटल, केहू के माई। कवन मुँह लइके जाई घरवा हो, कवन मुँह लइके जाई घरवा हो, कुंभ के नहानवा में। कवन मुँह लइके जाई घरवा हो, कुंभ के नहानवा में। केहू देखल मुअल, केहू देखहु न पाइल। केहू देखे मुअल, केहू देखहु न पाइल। भीतर करेजा छछन छछन के रोआइल हो। भीतर करेजा छछन के रोआइल हो। पैसा से भरी नाई घउआ हो, कुंभ के नहानवा में। पैसा से भरी नाई घउआ हो, कुंभ के नहानवा में। टूटि गइल सजल सपनवा हो, कुंभ के नहानवा